जी आइन बहनी, तो हमार नसीबिया फुट गए, 3 दिन आई बाटे, 3 दिन में एक दिन हमार बोली ना आई। अब यह भा रहा, लागत है हमार देवर, अउ अबइ उनकर दुलहिन देखइ नाई पहुँची रहे, अउ बूढ़ा आवत हिन, रोज कहत हिन, "चौधरियाइन, तू हमार दुलहिन देखइ नाई आऊ, हमार दुलहिन देखइ नाई आऊ।" त जानत हू, सामने से केहू कहत ना, त हमें बड़ा शरम आवत है। अउ भगवान आज बहुत बरसेन है, हम कहे चल के उनकर दुलहिनिया आज देखि आई। अरे बहिनी, हमरे काजे कामे आवत हिन, बहुत सम्हारत हिन जानू, एक्कई हाथे ताली नाई बाजत, ताली त दुनौ हाथे बाजत है। आज हम उनकर दुलहिनिया देखे रहब, तबै त भियान बोलाइब त हमरे मइहैं। हाँ, चला ठीक बाटै। हाँ, जात है, आज देख लेबै, पारौ ओरौ आऊ। चला ठीक बा बहिनी, ठीक बा। जे फोन करही, 20,000 रुपया दइ दा, 30,000 दइ दा, बिटिया के छेकउआ बा, सोहर गवाई, इहै कहि कहि हमें सब मोहाई मोहाई हमार पैसवै लइ लेत हैं। अरे बाई नाई का, पंचदीप के माई। अरे आवा चौधरियाई, आवा। अरे बड़ी बड़े चौधरियाई हमारे आई गए। और बतावा पंचदीप के माई, ठीक ठाक बाऊ? अरे हम तो बहुत ठीक है, बहुत लखत लखत अखिया खोराई गई हम। अरे तोहसी काउ बताई, ओहरिया मार भगवान बरसा हन ना, बिछलाई गए होई। जना कहा एहर ओहर नाई भा ना, टूटट गई होई दा। लगत नाई है। नाही लगा नाई। और बतावा, हाल चाल बढ़िया बा? सब ठीक है, ठाक बात है। हम कहे रोज खेते कियारी जात हू, टोकत रहत हू कि चौधरियाइन आइन नाई, चौधरियाइन आइन नाई। आज हम कहे चल के देखिन लेई हम। अच्छा तू बहिनी आई गयो। एतना ही दूरी में 10 फोन आई है, चौधरियाइन कहाँ बाऊ, केहू बेटवा भवा बा, केहू नतनी बियाह परा बा, उहै पैसा लेवै बिना सब मोहबाए हैं। चौरब दान बैठी हो तो का करबो? हाँ, तो चला देखावा पतोहिया कहाँ बा तोहार। अच्छा बैठी रहा बहिनी, आवत है। हाँ ठीक बा, बैठी है। जाए पतोहिया कजरत के तैयार हो गया। हाँ। अरे कुछ कहू का पंचदीप के माई? नाही बहिनी, नाही, आवत है बा। अरे हमरे वैसे सुनाई गया होए। ठीक बा। अरे दुल्हन लड़का तैयार हुई है, चौधरियाइन आई है, बोला के उनका रख के दिखाई दे। पंचदीप के माई कनी जल्दी है, केहू मौसम चढ़ाया। चली नैहर से नीक ससुरार मिली हो, हमके सास ससुर भैंसुर के प्यार मिली हो। शादी करके फांस गई दैया रे दैया, शादी करके फांस गई दैया रे दैया। देवर माने चटनी, देवर माने चटनी, सलाद माने सैया, देवर माने चटनी, देवर माने चटनी, सलाद माने सैया, देवर माने चटनी। ई तो अम्मा चली गई, झूठे मटकत रहे। कौनो बात नहीं, तारीफ तो हमार करबै करिए। चली, मो खाना ना बनेली। बड़ा तेज आवाज आवता गाना गावै के। घरा में आई हैं, लागत मावत बिटियवन आई हैं, अबई गईन नाई। अरे पंचदीप के माई, जल्दी करा हो, हमें लेट होता। भगवान बरसाई न लगाई। का बताई, इतना जो नाचत गावत है ना, हमार सुनते नहीं है। अब चौधरियाइन आके वहाँ बैठी है, अब का उनसे कही चली, हमार बेइज्जती तो होई गई, हमार नकिया कटी गई बा। ऐसे कालो बोलावत थक गए, कालो नाई बोली, आज थक गए नाई बोली। चली चौधरियाइन करी बहन बाद में आओ तो। चली कह दे है उनसे। अरे पंचदीप माई, आज हमें लागत है, हरे तू रोकवैया है का हमें? अरे बहन, नाई, नाई, आवत है, है। अरे बहनी, का बताई है? हे पंचदीप माई, घर में बड़ा गाना का आवाज आवत रहा हो। तो मैं का बताई चौधरियाइन, हमार पतोहिया जे काल से आई बाटे है, अपने मस्त बा, हमसे एक अक्षर बोलते नाई है। अरे पंचदीप के माई, सबकर पतोह आवत ही, महीना पंद्रहिया बाद मुँह फुलावत ही, तोहर अउतई तोहसी मुँह फुलाई ले है। मुँह नाई फुलाए बा। हाँ। मुँह आपका चुचके बा। बाकी इतना नाचे गाँव में एकदम बोर भई बा ना, हमसे एको दिन हमसे हमार बतिये ना सुनता है। मतलब वो मनमानी होइ गई बाटे। तो कहाँ जीवन जी, का बताएं बढ़ा। एक बात सुना पंचदीप माई, जब अबई पतोह बेटवा बियाह करू है, तो 2 दिन बेटवा रोके रहू, का बेटवा भगाई दू? बेटवा के रखे चाहत रहा ना। अरे महीना पंद्रहिया रहत है, दुलहिन नई नई दुलहिन रही। अरे दुलहिन, एक्का रतिया में तो भाग गए। अब न त का कमी उनका पाए। तहार बेटवा भाग लेहेस, बताओ। बेटवा तोहरे पसंद बा कि नाहीं? नहीं, नहीं, दुलहिनिया पसंद बा, बाकी जब वो हमरे ना तो ओकरे सूरत हो जावे दिए। हम तो कहत हई ना, रच के हमें मिलावा वो दुलहिनिया से। मिलावा, और ओकरे बाद ओकरे नैहरे फोन लगावा। देखा पंचदी के माई, हम बोलब त सही बोलब, ओकरे नैहरे फोन लगावा, सारी बात बतावा। कौनो कमी होय त ओकरे नैहरे वाले बतइहीं। अबई त जल्दी बियाह शादी बा, नहीं बाद में ना जिंदगी भरे पछताए के होए। अरे बहनी, चल आज का बताई, हम गए रहते अब देख के लिए आई। चला हमें देखावा। चला बहनी, चला के यहाँ तोहसे बोले दिया। हम तो बड़ा सदमा पड़ गया। चला। चला, चला। पतोह पानी, आजकल के पतोहन के भरोसा नाहीं है, लेकिन ये हमेशा हमें माने हैं, हमेशा हम एकर रक्षा करब। आज बहुत मौके पाए है, आज हम जवन होए ना, एहर ओहर कई के रहबै। पता नहीं कहाँ सुग्गा चिरई भी खड़ा बाली है, आई रही। हमें लागत हमार अम्मा चार गाँव बखान त जरूरी करिए, हमार डांस देख के गई है। अरे अम्मा, हमार अम्मा बखान कर दीन का? इहे दुलहिनिया है? हाँ, इहे है बहिनी। बैठा, बैठा। गोड़ ओड़ धरे के नहीं? हमसे तो बोलबा नहीं कर, तोसे तो बोलत है। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। कुछ बोलत जात हौ का? हमें लिख के देखावा, हम काने से बहिर हई। अरे पंचदीप के माई, कवन तू पतोह लइके आऊ? अरे राम हो राम, सोना ए हमार देवर, ई तू कैसन लइके आऊ कानी बहिरी बहिनी? अरे राम हो राम, अरे तोहे 3 दिन पतोह लियाए भा, तू जान नाई पाऊ, ई काने नाई सुनता। हमके पता बा अम्मा, हमरे गाने के बहुत बखान करे होंगे। एक ही गाना गाई के बताई क्या? सुनत जा जा, हमें पता तू सब हमार बखान करत जा। अरे रहा दे गावई के। पिया तू हमार तोहार सुनता ही नहीं। बोली ना बोला करो मुझे my dear, my dear बोला करो, मुझे बिस्तर लगाने आता नहीं, मुझे बिस्तर लगाने आता नहीं, अपने मम्मी से बिस्तर लगवाया करो, पिया तू तू की बोली ना बोला करो, मुझे my dear, my dear बोला करो। धनी रहा बहिनी, अघाई गए तोहे देख के हम। तो भवना जी ने इतना अच्छा गाना गाए, चला कम से कम चार गाँव बखान तो करिए कि हम इतना अच्छा गाना गाए थे। चला कौनो बात नहीं, बखान होई दे। चली जल्दी जल्दी ना बताओ, हमें लागत ना हमसे कौनो बड़ी गलती तो ना होई गया, काहे का अम्मा उठ के चली गई, ननाऊ चली गई। बतावा लिख के देती तो पढ़ो ले तो उनकर बात का है, हम तो काने सुनो ना पावत है। अब पता नहीं उनका सबके कौने बात पे बुरा लाग। चली देखी का, लेकिन उनका सबके बतियन सुन पाई। चल भाई चलो। नहीं आई बहिनी, वो हमार नसीबिया फुट गया, 3 दिन आई बाटे, 3 दिन में एक दिन हमार बोली ना आई। अरे पंचदीप के माई, तोहई सोचै समझै चाहे, बेटवा बियाहत रहू, सुने है गाँव में चार चार दाईं देखै गऊ, कौने आँखी देखे रहू, कुछ पूछे पाछे नाई रहू का? अरे बहिनी, बोलाए के डोलाए के कुल देखे रहे हम। अब का पता उ सब लड़किया एक कई बहिन है ने? ये चार ठे हैं। उही कौनो बदल देहे बाई। अब का पता मोरी बहिनी, चल तो चल, तू मोबाइल लेहे हो, कॉल लगाओ तो। बतावा तू बेटवा जिंदगी बर्बाद कइ दू अपने। हाँ? भाग गई ना, डर के मारे। बहिनी चला बैठ, का बताई, हमार तो नसीबिया फूट गया, हमरे ज्यादा हमरे बेटउआ के नसीबिया फूट गया। अरे पंचदीप के माई, तोहसे ज्यादा त हमई बड़ा टेंशन होई। नंबर बतावा, नंबर। ओ हाय, हम अनपढ़ त हई है मोरे बहिनी। एक दाईं तहार बेटवा हमसे बतिवाए रहा, उहई नंबरवा है क्या? हाँ, उहई है, उहई। एक महीना पहले बतला रहू ना? हाँ। हाँ, तो उहई नंबर है। रह जो लगावत है। लगा के बतलाए ले। हेलो। हेलो। हाँ, के? अरे हम जहाँ अपन तहार बिटिया हइन कि ननद हइन, जवन बियाहे हउ, ओनही गाँव के चौधरियाइन बोलत हई। का काम बा? काम ई है ब्या। जवन लड़किया सब देखे रहन, उहै लड़किया बियाहे हउ दूसर? ई बतावा। ई पूछने वाली तू के हो तू? अरे हम गाँव के चौधरियाइन है, जवन कही त तवने हमरे गाँव में होत है, समझो। और ई बतावत जा, सोनाएस लड़किया के तू सभी मारो सत्यानाश कइ देहु। बतावा, ई काने सुनत है, ई तो बहिर बाटे। बहिरे लाए हम बियाह नाई किए हई। फोनवा ओकरे बूढ़ा के बताई, ओ खुदे कह रही, हमें ऐसन मतलब पतोह चाहे कि जेकर जुबान ज्यादा ना खुले, कमई रहे जुबान। एक बारी हमरे चार ननद रही, जौने देखा रही, ओकरे कानव सुनात रहा, टुकुर टुकुर बोलव लेत रही। ई मारी उनमें से फिर बहिर रही, तुम्हें तो एक यहाँ बिया ही दे, विदाई के दे, भैया पतोह बनवे। अरे मोरी माई। कैसन गटा काटिन है? अरे पंचदीप के माई, अब का करबू? तबै तोहार बेटउआ छोड़ के भाग गए। अरे बतावा, जब नई नई मेहरारू लियाए, न मेहरारू बोलै जानै, न कुछ जानै, उ बहिरी के लइके का करे? तब तो बेचारा एको रात ना बिताए, भाग गया बियाह करे के बाद। ए पंचदीप माई, हम यही कहब, अब हमरे तोहरे बिटिया होतीन, त का करतू? ए, तो बता करे के चाहे। फंसाई देहेन एन्हन। फंसा देहेन, बाकी देखा तो। अब फंसाई देहेन, लेकिन अगर कुछ करबू त जही कोर्ट कचहरी होए, दुनिया भरे कुहिन तेन पाँच होए, आजकल मेहररुए सुनाई बा। अब तो हम यही कहब, जवन होए के रहा होई गया, और नहीं त भैया प्रेम से पंचायत तुहूँ बटोर लो, नहू लइके आवई, प्रेम से बतियाइल भैया, आपन जवन छोड़ोहर फोड़ोहर होई, दे लेके हाथे से लम्मा कइला। और ई पुलिस दरोगा के चक्कर में पड़बू पंचदीप माई न त बिकाई जाबू, खेत कियारी कुल बिकाई जाए। चढ़िया के फोनवा लगाओ तो इहो हला भला कइ लेत हम। नाही पंचदीप के माई, इतनी जल्दी कौनो फैसला ना ले जात है। अब कह देहे हऊ ना, अब पहले तू एक दिन पंचायत बटोरा गाँव में। अरे चौधरियाइन रही है, चौधरियाइन पीछे ना जाई है। पंचदीप के माई तू हदसा जिन, हम बाई ने। समझा सही तू बात है, बाकी जब हमार मुड़िया कटाए लगे तब हम का करब? कुछ ना हो, टेंशन जिन ला, जब तक चौधरियाइन रही है तब तक तोहार कुछ एक रोआ के बाल बांका ना कइ पाए। अब हम जात है घरा केहू बोलाए है, हम भियान आवत है, हम वहीं लागे कुल हला भला कुल करवाई देबै। जा, अच्छा। हाँ, टेंशन जिन लूहू। टेंशन हमरे बहुत बा 3 दिन से। ठीक बा। अरे कुछ कहा जी, जौन पतोह हम लिया पाई गए ना, हमार तो जिंदगी एकदम खत्म हो चुकी बा। हम कैसे का करी है? और न तो हम अपने नात रिश्तेदारी से क्यों तो नहीं कह रहे हैं कि माँ पतोह अगुआ हमें फंसा दे दे, अगुआ इज्जत न कियो तो आज हम का करे फांसी। अरे बाप रे। अम्मा, हमसे कौनो गलती होए तो हमके माफ कर दू। हम काने ना सुनी त हमार का गलती बा? हमार माई बाप तो जबरदस्ती बियाह कर देन। हम कहे, इतना हीरो लड़का बाटे, अच्छी लड़की से बियाह करा, लेकिन जबरदस्ती हमार बियाह कर देनी है। ए अम्मा, अगर माँ बतिये सुनत होबो, सुने, का कही जात है, चला कोर्ट कचहरी में छुट्टा छुट्टी कइले। काहे के इतना सीधा साधा लड़का, कितना अच्छा लड़का के जिंदगी बर्बाद थोड़ी न होए बा। हम बहिर रही तो अच्छा लड़का है ने, उनका लइके मतलब उनका दूसर बियाह करा, दूसर पतोह लियावा। हम तहार साथ देबै, हमार माई बाप जबरदस्ती शादी कइ दे। हो, और जाए से पहले हमें कागज में लिख के दे रहे हैं कि हम तोहई न रखब, तू बोल नाय पउतू, तू मतलब बहिर हऊ, त हम कहे जा, अब झूठे उनका जिंदगी बेकार करी। अम्मा, तू तलाक के पेपर बनवाई दे। दुल्हन, तू हमार बतिये ना सुना तो का कही तोहा, इतनी नगद दुल्हन न बतावा, हम कैसे तलाक दवाई? बाकी हमार बेटउए न राखे, तोहा तलाक तो देवही के पड़े। हम तहार साथ देबै अम्मा, तू चला कोर्ट कचहरी में। बतावा, का कही, इतना नगद दुल्हन, इतना समझदार बाटे बेचारी। अब हम कुछ कही ना पावत है, अब कुल तैयार हो गई। चला, क्या चाहिए, उहे करब, तलाक के कागज बनवाल का करब। झूठा एक तो सीधा साधा लड़के के हम अपने जाल में फंसाई। हम तो खुदे बहिर है और बेचारा यहाँ रहे, वो खुदे न बोल पाए। सबके मेहरारू स्टैंडर्ड रहा थी, सब बोला बतला थे। जब हम उनका बतिया सुन पाउब तो उनका अच्छा थोड़ी लागे। ऐसे अच्छा ये बा, हम अपने नैहरे में रही, दूसर पतोह लियावे, अच्छे से रहा जाए, ये ठीक बात है। चलिए हम।